अरे बाबू ना देइहैं, हम जानते हैं, बस हमका दो चार चुम्मा दे दे, तोका वहाँ जो क्यों रे? चला जा भौजी जान, ना तो भैया ये मैं मरबो कर दे। बाबू हो! राम हो, बाबू बुलाओ तो है। एला खाई ले, चरावे जाए, चरते ना था सुन नहीं के। कोई काज नहीं का, ओकरे पीछे भगा रासन बकरिए के पीछे। क्यों रे? खाई ले बढ़िया से। दुबरा चला जाता है। बियाह करा दी का बे तोसी ओसी? हाँ? जल्दी जल्दी खा, चली चराई जाए तोका। शरीर ना देखा था, कैसे हो चला जाता है बकरिया के पीछे। जल्दी जल्दी खा, चली चराई जाए तोका। ए बाबू। का हो बे? पैसे दे तो। पैसे का करबा सारे लेके? सामान लावे के है मेहरारू के। केकर सामान? मेकअप। मेकअप सामान? हाँ। तो मेकअप सामान लावे के लोग हम ले जाओ। बस पैसे तो है आई। पैसा कौड़ी ना आया है। अरे दे दे यार बाबू। कमाते धमाते ना है बाबू, दे दे मेकअप सामान लागा, मेहरारू सेनुर खतम है, टुकली खतम है, तो कुछ बा है। अरे नहीं के। अरे बाबू, गेहूं चौरा बेच के दे दे। हमारे को काम सुनत है? हाँ? बोल बे। दे दे यार बाबू, सुन ले भाई, दे दे। एक जाए खसी चराई आया, हाँ। तो हम तोका दे दे भाई। चला भाई, जाए बे, खा दो, मैं जाए चराया। खाए जिन दे, आधा धाई दे, ना संजो का खियो बे, हाँ ना, हमरे लगे खराई दे के। चला यार, चराई का धाई दे, हम चला लेके जा, जाते हैं। हाँ, धीरे, धीरे, हाँ, लिया जा। अरे यार, हम कहाँ जाते हैं? हमारे बाबू कहें जा चराया, वहाँ पैसों में देंगे। चल चराए भाई। कई दिन से कहत ही, बाबू से पैसे लेके हम मेकअप सामान लेते हैं, वो लौटे ना आए हैं कई दिन। का भा भौजी, के का भड़की हूँ? जौन तोहार बड़का भैया हाँ। हाँ, का भा? हमार मेकअप सामान ना लेके आवत हाँ। मेकअप सामान ना लावत हैं? हाँ। हम नहीं आई कहा? ना, तू रहा दो, नहीं लेके हैं। अरे भौजी, कहबू दो चार महीने के एक्स्ट्रा लाए के रख दे। ना, तू रहा दिया। का तू बाबू पैसे लाए के लाए थे हमार सामान? अरे बाबू ना देइहैं, हम जानते हैं, बस हमका दो चार चुम्मा दे दे, तोका वहाँ जो क्यों रे? चला जा भौजी जान, ना तो भैया ये मैं मरबो कर दे। बाबू हो! बाबू, बाबू बुलाओ तो है। बाबू हो! ए बाबू! कावा चिल्लात क्या है? जो ता छोटका बेटा हो ना बा, हमसे छिनरात रस कहता, दो तीन चुम्मा दे दिया। छिनरात रहे थे? हाँ। चुम्मा मांग रहा हूँ। हाँ। ई सरवा देखा, हम घरे में गए, एकर बड़का भैया के छेड़ी चरावत, यहाँ छिनरात है अपने भौजी से। देवर है, छिनरात है तब का भा? छिनरात मतलब हमका लग भागू जाए? अरे भाग ना जाइए, आवे दम के ससुर का आज मारबो करब। आ जाओ, तुमके बड़का भैया से ना बताया। बड़का भैया के ना बताओ, हम ही मार देब उनका बस। हाँ, मार दे। क्रीम पाउडर खतम रहा का तो? हाँ, माँ, क्रीम पाउडर खतम रही से। हाँ, कहे छेड़ी चराए आऊँ तो पैसे दे तो लई है तोरे बिना। दे दे, हाँ। दे ना देब तो का करबू? अगर ना देबे तो आज से खानो बने तोके देबो न करब, हम दू परानी खाए ले करब। पता हो, वो एक नाते कुछ बोले तो ना, बस ये रच बता। अच्छा, तैया घरे में छेड़ी चरा के नहीं, उनका पैसे दे देब, जा। अगर हमको शाम तक मायका ना मिला, फिर देखा फिर। हाँ, जा। हम जात ही। जा, जा। ससुर भौजी चुम्मा मांगत है। हाँ, उनका पानी चुम्मा हम आइन दे देब, उनको पहले वो मरान मारब ना। चल, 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 वहीं मारम, वहीं जाबू, चल। मेरा बड़ा मेकअप लग गया, चल जल्दी, जल्दी, चल। चल, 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 चल। मेहररुआ, ए मेहररुआ। का बा, इतना जोर से चिल्लाता है? एक लोटा पानी लेके आता हूँ, छेड़ी चरा के आवत है। पानी दाना तो कुछ न लगबै। काहे के? वैसे के, काहे के माँ मेकअप सामान ना लावत है। अरे भैया, समझाए, छेड़ी चराए के आवत है। तो जा, फिर समझाई ले। अच्छा, ये बताओ, बाबू कहाँ है? बाबू हो सरम सोवत है। अच्छा, जाता ही अंदर, हम जाते बाबू के लगे पैसा लेके जाते बाजार सामान लेके आवत ही। ए बाबू, बाबू, ए बाबू। लागत है बाबू हमें टपक गए का यार। अरे बाबू, अरे बाबू, ए, मेकअप सामान दे। अरे ना, यही, ये चाहता है, हम मर जाए, जल्दी से जल्दी। हम तो कहीं मर गए। मर ना के छेड़ी चराई चलाया? हाँ। तो का करी फिर अब तू? पैसवा दे। तो पैसे? अरे, मेकअप सामान खातिर पैसवा दे। तो मेकअप हम खरीद दे भाई। अरे यार बाबू, तू ही मांगे रहे जो ना के बाद जा छेड़ी चराया आवा, जो ना के बाद पैसा दे दे तो का? हम मानत ही माने रहे पैसो दे, मगर पैसो अबे आए ना, छोटू लगे आए, ओसी ले ले। कहाँ बा छोटू? छोटू हम ना जानी। छोटुआ कहाँ गा बा? हमका का पता? अपने मेहरारू छोटू जी का चम्मच दिवा दो, पैसो दे दे, पैसो के ढेर है। पगला यहाँ का बाबू, चाहे छोटुआ का मेहरारू से हम चम्मच दिवाई? हम ना कहा था, छोटुआ कहा था तोरे मेहरारू से। छोटू कहा था है? हाँ। चल, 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 हम बताई। जा बतावा। जा दोनों भाई लड़ो ही मारा, हम सोची ना मतलब भाई पैसो तुम्हार बची गया है, ना पैसे दे मेकअप लेता, लड़ा जा दोनों भाई सारे। ए भाई, कतौ भाग जाए ना, तो मेरे बाबू और भैया हमका देख के बहुत मांगी, काहे भौजी से चुम्मा मांगी, भाग ले भाई। कहाँ है, कहाँ चले? भैया जाते हैं स्कूले। अरे, तो कौन स्कूल खुली है, तो क्यों रे? भैया जाते हैं कोचिंग। कब से कोचिंग जाए लगे? आज ही से। अच्छा, ये बता। हाँ। कौन भाई, कौन चुम्मा मांगे है? हम कब चुम्मा मांगे भैया? चुम्मा ना मांगू। चुम्मा ना मांगू। नहीं। चुम्मा ना मांगू। ए भाई, मारा दे, मारा दे, मारा दे। चुम्मा मांगू। चुम्मा ना मांगे, मांगे। भाग, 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 भाग गया। भाग, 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 भाग। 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 देखा जिन पर हमें घर ना बहुत मार मारब। ये हमें मेहरारू साहब चुम्मा मांगा था, हाँ।